अरे गर्मी। माई, अइसन तू पतोह पा जइबू न त एकदम धन धन हो जइबू। केहू का पतोह तोहरे पतोहू मती ना बाइन, ई तू सोच लेहा। बिल्कुल बिटिया, बहुत सही कहो। सुंदर हर अरे रोहित माई। का बहिनी? और हो रोहित के दी, बाटू भले? हाँ, भले भइला। तू कैसे निया चपकलिया पे का करत हऊ? देखत हऊ बहिनी, इतना गर्मी बाटे, जियरा माता ही ना, केहू देखात नाहीं रहे, हम कहे चली बाहर होता मुँह धोइ ले। अच्छा। कहाँ गए रहत गऊ अम्मा? गल लली भौजाई देख। सही में? और का? कैसन लड़की बा? हाँ, ऐसन हमार भौजाई बा, ऐसन हमार भौजाई बा ना, वैसन गाँव में केहू के न पतोह, न बिटिया, न कुछ, न कुछ। इतनी सुंदर, इतनी सुंदर कि देख पड़ोसी झल मरिहैं। आमे चटनी ही आए। अरे आम का चटनी का, इमली के चटनी से भी सुंदर है। अरे बहिनी, इतनी सहूरगर से, इतनी करतबी, इतनी संस्कारी, बोले के डोले के हर चीज का सहूर। हम तो ओके देखे इतनी खुश होई गए। कहे, "बाह रे भगवान, कहाँ इनकर नसीब रही कि हमें पाई गए हम।" अरे रोहित के माई, तोहरे बेटवा के नसीब न बहुत नीक बाटे। तू दूधे के जल देत रहू लागत भगवान के। चला आए पतोह तोहार सेवा सत्कार करे, टाइम टाइम से खाना पानी दे। हमहू सब रान पड़ोसी है, तनिके जाबे, हमहू सबको अच्छा लागे कि वो आपन काम करत बढ़िया ना, तो पड़ोसियों को अच्छा लागत है। हे माई, बड़ाई करत होबू ना, जरता होई। ए माई हो ना, इनके ना तई बता द, ओकर सुंदरता, गोराई, लंबाई, चौड़ाई, कितनी मोट है, कितनी ओकर फेस कटिंग कितनी बढ़िया, बता द तई। चला हो रोहित माई, भगवान करैने ऐसे बहुरिये सबका मिले। अरे बहिनी, अबइ कवन बढ़ाई ओकर हम करे? अब करत हई, अब सुना, जवन 5 फीट के लंबी तंबी बा, जइसे शीशा चमकत है, जइसे मालूम देत है, ई संगमरमर के पत्थर लाग बाटे, इतना सुंदर ओकर गलवा वलवा चमकत है। अरे बहिनी, और सुना, गई रहे, इतना स्पेशल खाना बनाए रही, हम पूछे, "बहिनी, के बनाएस खानवा?" कहिन, "मम्मी, हम बनाए है।" इतना सुंदर चाय बनाए, इतना सुंदर खाना बनाए रही, कहाँ से तोहें बताई कितना। आ इतनी लंबी लंबी आँख जैसे ओकर हीरोइन, ऐसन ओठवा बाटे है जैसे कतरा पान, इतनी सुंदर बा। अब कहाँ तक कही, इतने में बहुत कुछ समझ लिया। अरे माई, तू का ध्यान देलू, हम ध्यान देत रहली। इतनी उ सुंदर रहल ना, एकदम जैसे लल्लन टाप, एकदम एकदम बहुत सुंदर रहल। अब मालूम हो, ऐसन पनीर के सब्जी बनौले रहल ना, हम खात रहली, मालूम हो, खा लेली, अंगुरिया तक ले चाटत रहली, इतनी सुंदर, जैसे जना पेटवा ना भरत हो एकदम। तू सोच ला, एक से एक खाना, एक से एक तोड़न, एक से एक पर्दा जर्दा, ऐसन ना हर गुण ओकरे आवल। सिलाई, कढ़ाई, पार्लर सीख लेबा, एकदम भीड़ लगल है मेहररुआ, फ्री में काम कराला, पैसा ना लेला। चला रोहित माई, हमहू कुछ काम वाम कर ले। चला धन्य हो बहिनी, बिट्टी बहुत बढ़िया भौजाई पाए हो, सुने के बाद ना हमरो आत्मा एकदम खुश हो जाता है। इतना हम भौजी खुश है ना कि हमार गोड़वा जमीनिया में पड़ता ना हुए। चला बहिनी, जहाज के न्याय उड़त जाता। ए, चला माई, टाइम मत पास करा। चला बहिनी, चला। कुछ मिठाई उठाई ले चल, बांट और दे। लागत बाटे कबहूँ चाय पिए के बात छोड़ा, लागत बाटे महकियो चाहे के ना सूंघे रही। इतना खुश, इतना खुश है, जैसे लागत बाटे कि शंकर जी के फूले चढ़त बा, उतना खुश बाटे। जा भगवान, जस बाटो तू सब बनी रहा। उन्ना कहे होइहैं कि कवन छुछ माछर हमरे घरे आए गए। इतना बखान पनीरी कही रही हैं कि पेट भर के मनई नाय भरा। छोड़ा बहिनी, हमसे का ले दे के, उनकर पतोह है, वो समझे, जैसन होए देखल जाए। बहिनी, थकाई आई के। तो आज जैसे पनीर बनवे के चाही, वैसे खूब सुंदर के बने ना, जे घरो भर खूब आजाद से खाए पिए। हम जाते मिठाई बांटे। अच्छा, जैसे उठिए पनीरवा खा के अइलू, लगा तो उहा पनीरवा तोरे मुँहे लग गया। हाँ, हाँ। अब जाते मिठाई बांट के आवत है, सबके भैया बहिनी के अपने दे के आवत है। ठीक है, जा तो मिठाई बांटा, हम जाके फट से बना लेते हैं। चलो ठीक है, जा। हमही जवन करी कुल होई, के करे वाला ना कुल घरे में, हमही कुल करी कुल होई। का भा बहिनी, का कैसन बोलत हऊ बन्ने? इहे देख तू ना, मकोर पानी हमही करी कई जाना है, तो ना सब जनी घरे में बैठी है, कहीं बतावा। अच्छा, हला बहिनी, ये मिठाई। कौन खुशी मम्मा? अरे बहिनी, आज गई रहे अपने ना लड़कवा बिना दुल्हन देखे। अच्छा अम्मा। हाँ, अरे जब से देख के आई है ना, कुछ कहा जी, जैसे ओकर चेहरा हमरे चिता पे नाचत है। इतनी निक पतोहिया बा अम्मा। हाँ, इतनी संस्कारी बा, इतना सहूर बा, सिलाई, बुनाई, कताई, तोड़न हौ, वो हौ टेबल पंखा, वो हौ का हौ बताई तोहसे, इतना सामान बनवत, इतना चीज ओकर, इतना सहूर बा ना, कहा था हमरे ही दिल में नाचत। अरे अम्मा, तब तो तोहार घर स्वर्ग बनाए दे तोहार पतोह हो। हाँ बहिनी, हम तो जानत हई, इतनी करतबी, इतनी संस्कारी बा, बनाए दे। चलो तब चली। चलो तब। ऐसा हमार अमरूद जवन फरा बा, लागत सरवा खाइन पाइब, बेचहू के परे। भगवान तो आई ना, तैसे हर साल हमार पेड़ फरे। अरे हे बेटवा। का हो रोहित क अम्मा, हर कहाँ? अरे रे बाबू, हला लड्डू। अरे केथा खुशी में लड्डू खियावत हऊ हो? अरे बेटवा, पतोह देखे गई रहे। कैसन बा तोहार पतोह? अरे बेटवा, कहाँ तक बताई, इतनी सुंदर बा, जितना ओकर बखान करी तो जान ल कमई बा। अच्छा अच्छा, एकर मतलब हमरी वाली के नाई बा का तोहार? बेटवा, बात करत है, उ अपने ढेमड़िया की नाई। का भे? पूरे पुरवा भरे में ओइसन ना केहू बा। जिला टॉप, जिला टॉप का का, पूरा जान ल कि पूरे स्टेट में ओइसन ना केहू बा। अच्छा अच्छा, एकर मतलब बहुत परफेक्ट पतोह पाए, सेवा तोहार खूब करी। हमरा ही ना, पूरे परिवार के सेवा करे। जा, अब तोहू धन्य होइ गयू। लेकिन बराती के नेवता हमहू के देइ दहू, तनिका हमहू जयमाले देख लेई ओके। हाँ बेटवा, नेवता देब। जाया सब जने देखा जुट के, देखबा का, नजर त ठहरबे न करे। चला अच्छा ठीक हो, एक लड्डू और दे देते। ला बेटवा, खुशियाली में दे सकी था। चला ठीक है, एके मेहरारुओ को अपने दे। कहो बहिनी, तोहार नंदिये कैसे तोहरे सब सथवा रहा? तुम एक दिन बजारे गए रहे, पक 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 बोलते ही रह गए। अरे बहिनी, उनके बारे में पूछा मत, उन्हन बड़ी झगड़ाऊ हैं। हे रूपम हे। हाँ। अरे हाँ, बूढ़ा देखत हौ रोहित क अम्मा। हाँ। चल तू तनी इनके पतोहिए के हाल चाल ले लेवा चला जाए। दीदी, चला ले लेवा जाए तो। का हो रोहित क अम्मा? कहाँ एहर जात हऊ बहिनी? हमार अम्मा घासे गई हैं, तब तक हमार निगहिया तोहई पड़ गई। हम कहे तनी चले दुल्हनिया के हाल चाल ले ले। काहे रोवत हऊ अम्मा? हे अम्मा, कैसन तू रोवत हऊ? इतना कूद कूद लड्डू बाटू है, इतना खुशी खुशी दुल्हनिया के बारे में हर एक बात बतावत रहू। का भा दुल्हनिया तबीयत तबीयत खराब बा का? का भा, हम सब तो जानित नाई, तनी बतावा का भा? अरे बहिनी, तोहे काव बताई, कुलच्छनिया जब सुतरे घरे में ना, पूरा घर गोड़िया। अरे अम्मा, तू चिंता जिन करा, पहले ई बतावा, सुई सुई गोड़े से कुदारी कुदारी बहुत करतबी तोहर पतोहिया रही, सुने रहे तोहरे मुँहे। अरे बहिनी, ओकरे करतबे जिन आवा, ओकरे मिठाई जिन आवा, ओकरे तिताई आवा। जब सुतरी बा ना, ओकर पापा खाना मांगेन ना, पूरा खनवा उठाई के ऐसे फेंक देहेस। और बहिनी, जब हम गए तनकी तेल मांगे ना, कलछुलिया में तेलवा कई कैसे लाल कई जात रही, छौंका उकै। चोट ओट लाग रहे क्या तोहरे कतौ? नाही बहिनी, दाल उल छौके जात रहे, वह पूरा तेलवा लेके हमें दौड़ा आए है। हाँ। हम भागे बड़े जोर से। अब का कही, मजा जिन ला बहिनी, उहई खटिया पे सोए सोए मोबाइल चलावत है, फेसबुक चलावत, पता न व्हाट्सएप चलावत, का चलावत है, उही लड़किया ना दौड़ाई दौड़ाई मारत है। अरे तू टेंशन जिन ल रोहित क अम्मा हो, तोहूँ सिखाई दे रचिया दौड़े, गोड़े से कम डोलत हूँ, पिरात रहा तोहार हरदम भागत हूँ का, उ दौड़ावे दौड़ा करा खूब, फरहर गोड़ हो जाए। कहो, सही कहत है ना? सही। अरे बहिनी, तई कमाई मजा ला, ऐसे मनई बिगड़े पे ऐसे मनई मजा लेत हैं। अरे रोहित क अम्मा, का भी बिगड़ब, हमहू सब केहू पतोई है, काहे मजा लेबै? मजा ना लेत है, जान ल तोहे आयुर्वेदिक दवाई काम करे ओकर सहूर। तब तो दीदी गांव भर घूम घूम बूढ़ा खूब लड्डू बांटत रही। तोहरे किहे देहे रहे? अरे हमहू के देहे, इतना बड़ा लड्डू लेके आए रहे। तोहरे किहे लड्डू देहे, हमरे किहे इतना मस्त पेठा देहे रही ना, पेठा, लड्डू, केला, पांच आइटम देहे रही। हम तो कहे कि बहुत बढ़िया दुल्हन बा। हाँ, हमहू से कहे बड़ी निक वजीला टपवाए आए बा, बढ़िया वजीला टपवाए आए बा। अरे इंग्लिश बोलत रही। हाँ। कहत रही स्टेट टॉप हौ, तो स्टेट टॉप काम करत बत का तू राहुल के माई घबरान रहत हो? अरे बहिनी, तई कम बोला, तोहरो आगे बिटिया पतोई हैं, तुहू जवन नाय बाटू ना, खूबई बोल रही बाटू। अरे का बोलत है, जौन कहे रहू उहे तो बतावत है, तब तो खूब घूम घूम लड्डू बाटू, खूब नाचू गाऊ। कहो अम्मा, तोहरे गोड़वा में रंगना उंगना ना लगावत का, गोड़वा उज्जर बाटे? चुप मार तू बहिनी, एक दिन रंगना लगावे के कहे, आज सुइये चोक देहेस, अब फिर एक दिन चली गए। का बहिनी? अरे अम्मा, तू का गाढ़े में परी हो? तोहार में एड़ी फाट बाटे, उ सोचे होए लियावा हम डॉक्टर के काम कइ दे, टाका मारत रही होए। हे अम्मा, तू अकेले आए हो घसिये करे का? बिट्टी के यहाँ गई, तनके बिट्टी से भेंट कर लिए, कतौ आए जाइत ना अम्मा, जानता ही हो। हाँ बहिनी, उही घरा बाटिन बिट्टी, जा बतिया लो ना से। हम कही अपने ससुरे गई है, नहीं है? हाँ बाटिन। चलो ठीक। का हो रोहित के दीदी, भौजाई पाए हो, गोड़ ना भूमि परत बा। का बताई बहिनी, मत कुछ कहा, भौजाई के बारे में कुछ कहबा मत करा बहिनी। अरे का भे हो रोहित दीदी? का अरे बताई? बिट्टी, तोहार भौजी है कंगन लिया हिन का? अरे भौजी कंगन दइहे, भौजी पावा तो हमरो ले ले, भौजी हम कंगन दइहे। अरे हम तो सुने रहे तोहई है केवाड़ी खोलवाई कनवा में देहे रही। आग देले रहनी, कुछ नाहीं देले रहनी। ई के कहत हमार भौजाई, का बताई भौजाई के बारे में, मत पूछा भौजी, पूछा तो बड़ी तकलीफ होत हमरे आत्मा के। कहो बहिनी, जब तू उन्हें देखे गई रहू, तबे तोहई अंगूठी देहे रहिन, मार बखान करत रहू। तब तो अब न देहे, का रानी छिपावत हो, तोहार ले न लेबै हम। नाही भौजी, हम छिपावत ना हईला, एकदम समझ ला घरे में एकदम रोवर रोटी कइ देले, एकदम रोवर रोटी। मतारी उधर रोवत, बाप उधर रोवत, तू सोच ला हम कैसे वो घरे में हम लोग हईला माई बिटिया। ए बहिनी, अब चुप रहा, जानत हई, सोचत हऊ इनकर कनवा लुल्लई बाटे ते मांग लइहीं क्या? अरे भौजी, अंगूठी काने में का तू बात करत हऊ, सारा रुपया भैया का उ खुद ही ले लेले, कहाँ माई पाई कि हम बनवाई? अरे बहिनी, हम तोहार कुछ न लेबै, हम जानत हई तू सब रोवे वाली, तोहार सब जाता ही है। जब तू गई रहू देखै, घर भरे तोहरे साड़ी लुआ कपड़ा जेका ना, जे नाई गे रहा, हुक हिस्सा लगाई दे रही, सेटै सेट लगाई के। और भला अब न देहे होए का रानी, का भगवान अब डेराए, ऐसे दुल्हनी नाई कहिया तै। ऐसन बात ना भौजी, पहले सुना करू, पहले देहले सबके भेरमौले, और ओकरे बाद में आके यहाँ अपन असली रूप देखा देले, नागिन वाला एकदम लगल, जैसे नगिनिया ना ऐसे डसा नहीं, वैसे उ डसत है हमेशा। बहुत निक बेकरे मतलब नाचत ओचत है ना। अरे बहिनी, तोहार का पूछे के बा, ऐसा मत हम सब जुसहिया के सब्जी नाई पावत है, तो पनीरी के सब्जी मस्कत हऊ, और सुबेरे सुबेरे चाय पकौड़ी ऊपर से खात होबू। कुछ नहीं, तू सोच ला आलू आँखी देखे के मिलता ना बा, तू पनीर के कहत बाऊ। अलुइया जो सड़ल का रहता, वो हमने के रसवा दे देता, अपना अलुइया छान के ले लेता। सब्जी बाहरे से मंगवाई ना देता, सारी कमैया भैया के तो कुल दबा दे ले ले। भैया कहाँ पहले तो देतो रहना, बहिनी कैसे हाउ, बहिनी तोहा का चाही? अब बहिनी के जा भाड़ में, बहिनी के याद ना करना। चला निक त बा, खूब निक, और का चाहे? अरे बहिनी, ओकरा सुंदरता के बारे में मत पूछा। जब हमने देखा गल लली ना, पूरा चेहरा मेकअप कइले रहल, फेस पाउडर पोतले रहल। अरे तो कहत रहू ओकर अखिया इतनी बड़ी बड़ी, इतनी अच्छी अच्छी बाटे, पूछा मत। अरे अखिया जब पलकिया पर लगा जाला ना, उ पलकिया पर कुछ लगौले रहल, देखे में बड़ी बड़ी लगत रहल। ये ठिया ना गली जैसे एकदम तोसे का बताई, एकदम मलछिन, एकदम मलछिन। तोहरे लोगन से ओसे बढ़िया तू लोग हऊ, सोच ला। ए, हम तो जानत रहे तो रानी पढ़ी लिखी स्टैंडर्ड होबू, जान के होबू। उ आई लाइसेंस लगाए रही। हाँ, उहे तो कहत ही हम ना जान पौली, हम थोड़ी ओकर लग्गे से सट के देखली। हम तो कही वैसे ओकर अखिए भगवान बनाए हैं, इतना बखानत रहू। हे बहिनी, कुल बात छोड़ा, ई बतावा तोहार दुल्हू आए रहे? अरे भौजी, दुल्हू का बात कहत हऊ। हाँ, उ हमके पीछे पड़ल बा, कब जइबू? तू त नैहर में खूंटा पूजले बाटू। हमके रोज भगाव भगाव करता। भौजी, हम ना सोचत ही अब जाब अब यहाँ से, अब चल जात हईला हम। चला बहिनी, तू मौज करा, भौजाई खातिर का अपन। जानत हऊ, जो नैहरे तनी खिचड़ी चढ़ी जात रहल, तवन अब हमरे भाई से कहत, "कैसे तोरे बहिनी के 5 किलो गट्टा जाई?" ना जाए देता, खिचड़िया तक ले बोरिया बन्हल का चोरा देले। 10 किलो कहत देख का? चुली के भौरा देवा चाहता, एक खना देवा चाहता, खिचड़िया मालूम हो, बन्हल का खिचड़िया घरे में रख लेले। हे बहिनी, हम चली ना। चला ठीक है भौजी, मौज करा रानी, ऐसे भौजाई चाहे। हाँ, तो माई धिया ऐसन कूदत रहिन, ऐसन कूदत रहिन, जैसे लागत रहे इनकर पतोहिया IAS, PCS होई कूदत रही। हाँ, वैसन केहू के पतो ना बाटे, इतना बखान करत रहिन। अरे, ऐसे गोड़ जमन लपका हुआ कूद कूद नाचत रहिन न, पायल चाहे एड़ी बहरे होई जाए। अरे, तो ऐसे अघवाऊ देहे से।